न जानी कहाँ सासू अम्मा ही, कब से कुलवर ढूंढ डारे, नाई मिली। ए अच्छा, वह वो है पिछवाड़े एक तरफ ही। अच्छा, यानी कि ननद लोग भी हैं, ससुर जी भी हैं, और प्लस सासू माँ। लागत है कि टिकुली जेठानी के बात कुछ जरूर चलत है। अब तो चल के सुनी थे चुप्पे से फिर, काहे से कि कहा थी जैसे जैसे अगवा इनके सथवा करब, तो पिछवा छोटकी के सथवा करब। जब हम कुल पहिले से जाने रहब, तो हमरे में इनके दउए नहीं लागे पाई। ये हम मनसूबा में ना रहा कि टिकुली देवी का जौन हाल होत है, उहे हमरो होई। वह अनपढ़ गंवार ही, उनके साथे चाहे जौन करो, हमरे साथे नाय करे पाइबू। चल के सुनी तो, आज का बात कही होत है। लाग रहब तब पे तो जान पाइब कुछ। ओहो, कैसन डॉक्टर वॉक्टर कल यहाँ बुलाए रहू? का कौनो पतोहियन के तबियत वबियत खराब रहा का? बड़की खराब रहा कि छोटकी को? अरे, बतावे के दाव पाई थे तुहाँ। अब ये तो दाव हेर के आए नहीं हुआ, जब कुल सूतत बैठत ही। दउओ तो हेरे के परत है कि जब सूतत बैठत ही रहा तब कुछ सरसलाह लिया जाए। अच्छा, तो मजलिस जुटी है। आज सुनी कौन बात कही होत है। अरे, तोहरे बड़को पतोह के पाँव भारी है, मम्मी बने वाली ही, प्रेग्नेंट ही। ई कैसे हो? अरे, मने ई जौने चीज का उम्मीद नाई रहा, तौन कैसे होई है? हैं? हमरे लोग का तो ये कुल तमन्ना नाई रहा वसे। कवन कहानी गढ़वत के हमरे लोग बैठा है, और कवन कहानी मोड़ ले ली? अरे, अब का बताई, आपन सोचा कुछ नाई होत। सोचे तो यह रहन कि कैसे एका नैहरे पठे पाए तो फिर पूछित ना, छोड़े छोड़वल कैली। जौने से ऐसे हमरे लड़के के जान बचत, लेकिन बहुत बड़े मुसीबत में पड़ गवा गए। न जानी कौन देव कहाँ से सुनत रहे कि ओका प्रेग्नेंट कई दी। तब अब का होई? अब तो दूसरे चीज में बाझ गवा गए। कहाँ सोचत रहन हमरे लोग के एका पठाई का और दहेज का मांग करा जाई, और जौन दहेज वहेज मिली वही से अपन बड़की का बियाह कई दी अगले साल। तो ई तो मिले के कहा है, उ लगौही परी जो डिलीवरी उलीवरी होई। सुनो, सुनो, वही नाते तो आ ही पंचायतिया करे हैं पिछवरवा। रात भर हमरे नींद नाई आए, जब से काल डॉक्टर आए, जब से सूत के उठन है, तब से दउए हेरी थे कि कब दोपहरिया हुआ कुल सूता, हम तनिक पंचायत करी। अब तो हम यह सोचित है कि एका देव कैसो पठाई। अरे तो ओकरे कौनो पूछी है तब तो, कौनो हर से दिन नाई धरत अपने दिन धई दी। हाँ, हमें कौनो बेइज्जती नाई है। अरे तू का कहत हूँ? और का करबू तब? जतोई अगरबो कि उनके केहू दिन धरे तब पठाई। तो का पता 4-6 महीना ना धरे, वहर फिर होए वाला टाइम I जाई, तो यही डिलीवरी करेबू, यही दुनिया भर बैठी खर्चा। और देखो तो दू दू जवान बिटिया भी हमें बियाह करे पाए, 2 बीघा सोचे रहे ना सो कहूँ लिखा लेब खेत, उहो ना लिखा पाई। बाझ गए कुल में हम, आपन सोचा कुछ नहीं होत। जौने हिसाबन से उनके नैहरवा के लड़कवा आ रहा चिरकहवा, अब खवाई पिवाई है, मने भले ना खाइस, लेकिन जौने मेर के सामान वामान मंगवाई है, वो कुल सेठ महाजन के यहाँ मिला था खाए का। उन्हीं के नाते देखावटीपना में हम इतना चीज मंगा डारे, उतना हमरे औकात है, मने इतना को खात पियत है, जस कुल व्यवस्था हम कर डारे रहे। इतना तो नहीं अमीर है हमरे लोग। चला तो कहो, 12,000 रुपया वो दिहन का कहती दई, जब मम्मी ना होई। अपना कहत बा कि अब चलब तो तोहार बुढ़िया दे जब गरम होई। अब कह दिया बा, इतना तो दई दियो। अब हम सोचन कि लाओ, जब ये अपने मुँह से इससे पहले में से कुल होई के बात कही, तो दे ही परा दिहन। लेकिन तो पाई पाई निकारा, बाहर से गोड़ धरिया कहते 12,000 सास को लायो अलगे। तो हम तो यह कही था कि बहाना मारी के एकरे माई का फोन नंबर मांग ली और कही दी कि भाई पहिला पहिलौठी लड़का जब हमरे घर में रहत है पतोहे का, तो ओका नैहरे जाए के पड़त है, बीच में चाहे भले तू पठाई दिहो। और जो बुढ़िया इनकार कर देता, आजकल सभे डरात है अब जस लेवस। सोचे कि अब यही लड़के बच्चे होइहैं तो हमार खर्चा बैठी, आखिर जैसे तू डरात हो वैसे वो तो डराई। तो होशियारी यह लगाई पे पहले ना, बदियम चली जाए तब इन्हें फंसाई। पहले यह होशियारियां लगाई कि हमरे घर के जेठ बड़ी पतोहे के जब लड़का रहत है तो नैहरे जात ही और फिर बीच में पठाई दिहो। पहले नहीं डरवाई कि डिलीवरी वहीं होई, और जब ये जाए हुआं फंसाए तब यहाँ से हमरे लोग कहा कि हमने का कहा तू। मने हमरे अटबे करत तो हम दू ठो जवान बिटिया बैठा रहे तब तक हाथ पैर ना कही दीत। अरे उतना आटत है कि जितना खाई था पहनी था बस, इतना नहीं आटत है कि अनुआ भनुआ जही आ जा 12,000 जेबी में देवाई दी है। कहाँ सोचा गए कि पठाइत बाटी, गौने कराही लाई, दुनिया भर सामान लेके उतरी दान दहेज रुपया पैसा। कहाँ अब डिलीवरी वाला पियस होई गए, अब एकर होशियारी लगावा जात है कि एकर महतारी बाप डिलीवरी देखा। तब फिर अब जब गौन मांगा जाए तो उन्हन कहिए दू दू खर्चा नाई थाम पाई, नाई देब गौन, वैसे पठाई दी है। अरे तो का करा जाए जब कलिनिया करेंगिलिया फंसाए दे कुल मसला। हम तो सीधे यह कहा बप्पा कि अब जब जाती हैं तो अब फिर लावे नाव ना लिहो, वहीं ऐसे बहाना मार के छोड़ छोड़ बोले करा लिहो। और का बे इन्हें लाए दोबारा डिलीवरी के बाद, फिर अगर गौन वौन कत्ती पठाइबो कि गौन मिली तो कुछ नहीं मिली, वही लागे छोड़ छोड़ौवल हो जाए, लगा उगा कैसे कुछ बस। कहो ठीक कहा थी कुल। अब हम का बताई, मने देखत ही बड़का ये हमियर कहे डारी, छोटके से उम्मीद रहा कि बियाह गौन होई, दान दहेज पइबे करब, खेतिया बरिया रहबे किहा हमरे लोग के दऊ के कोप से, ओ उहो गो फ्री फंड में झूर झार उठाए ला वैसे। तो घाटा तो वैसे दू दू लवंडे होई के कुल मिला कराइन कुल वर्ष से हमार तहार। अरे दुई बेटवे रहे, दोनों में दान दहेज मिला, दोनों बिटियन के दे के पठाई दी। अब अपने तो लागी बिटियन के बियाह हम। अरे तो वह तो सोची था, छोटके का तो चलो मने छोड़ो, कोनो बात नहीं है, हैं? शाम तुल चलो पढ़ी लिखी ही, सुंदर चिकन ही, कहूँ ना क्यों ना कटत बातचीत जब करत ही केहू से। लेकिन ये का सोची थे कि कम से कम छोटके से ना कुछ मिला, तो एकर छोड़ छोड़वल कराओ, बहाना मार के अनपढ़ ही, काली ही, खोटी ही, गाँव के देहात के लागत ही, हमार नाक कटत, हमरे घर का बेइज्जती होत है, ये कह के छोड़ाओ एका दादा, कह दे एकरे कौनो सहूर नहीं है, जौने से बड़के का कहूँ बियाह करा जाए, दान दहेज जौन मिले, बढ़िया। बेटियन का हमार दादा बियाह निपका हुआ। हाँ, एक ठू के मान लिया उनके पैसा से निपका दे, तो एक ठू का अपन लगा बजा दिया जाए अपने वर्ष से और का। कम से कम एक ठू सुतार तो आई जाए, इंजीनियर ही तो देखा सुने लायक तनी तो ठू और आई जाए देखा सुने लायक, एकर पीछा छोड़ो। और मान लिया लई नहीं आओ, एक ठू कह के दूसर एका छोड़े के बाद दोबारा ही आएगा कहीं समराब तब का करबू? वो तो बात का बात है, देखा जाए। लेकिन तो कहूँ बिटिया छोड़ब इतना हल्लुक बात नहीं है, कानूनो है कि नहीं है? भाई कह देबे चोरा चोरा कुल लइके चली जाती हमार बड़ी चोर ही, दइ देथी हर बार नैहरे सैहरे। सोरा बहाना है, पुलिस दरोगा से कहे, ओकर टेंशन ना लो तू। हमार तो मन कहत बा कि इनसे जब छोट छोड़वल कराई तो जौन ये छोटको वहीं उनहू क दाव लगाई। उनका सुंदरता पढ़ाई लिखाई लेकर नाई चाटे, हमरे लोग का दाने दहेज से मतलब है। झूरे झार आया ऐश करा हमरे घर में। छोटका कौन कहीं बड़ा उजागर करे ही, जब तक बड़की बा कुल करत धरत ही, वह 3 दिन में आराम ही रही। काक पछता बनावत बनावत महिज्जर कइ डारे, 12 बजे हुआ खाना तैयार करत ही छोटको। और काल से ती दवाई उ खाई सब, नहीं से फिर कुल काम थाम लेही सब बड़की। हमार तो मन कहत दोनों से छोट छोड़वल करिए खाए। पुलिस दरोगा आई है, जैसे कही उठी कि भैया जब ऐसे वैसे उहे कुल मेर कइ के आए ही, कौन सा बियाह थोए का रही, तो हमरे घरे नाई टिहटी। इहो बात सही है, जो तो पुलिस दरोगा विश्वास करिए, सही बात है। हाँ, एनहू जा, एनहू के कुल बहाना मारे, एनहू जब पाँव भारी हुआ, अपन लड़का बच्चा एनहू के रह जा, कह तो कह दे, "जाओ नैहरे, वहीं हमरे रोहत बा, देखो बड़को गए रही," वही कह के एनहू पठवाए। ओकरे बाद आने ना एनहू, फिर एनहू छोट छोड़वल कह के छोटके करो बियाह। मने देखत है जेकरे 4-4, 6-6 बीघा गाँव में खेत बा, तेकर लड़के बुलेट पावत हो, और भरी ट्राली, दू दू ट्राली भर के सामान आवत, हमरे तो कुछ मिलबई नहीं किहा। एक ठो बैग ले ले चली आई कुल मिली। तो नाहीं जानत हो, हम बौरा बौरा मरित है। अरे तो बौरा बौरा मरे वाली बतिये भा है। अरे बाप, हम तो यह सोचत रहन कि चलो कम से कम हमार पिंड छोड़े ही है शायद, उन्हीं के साथे जौन करे नहीं तौन करा। ये तो सेम कहानियां जैसे जैसे मन करे तैसे तैसे हमरे सथवा करी हैं। यहू कुल मैटर में यह मेर कहानी गढ़ी है। अब हमें बम्बई भागिन जाए परी आपन मर्द लेके। भाग जाई, ज्यादा नाहीं सुनब, नाहीं तो बेहोश हो जाबही। ये भला भइल कलिया, वह मेर के डरामा करे डॉक्टर के समनवा दादा। अरे जवन नाई कहे तौन तौन बक्कती रही फुहरिया। मने अब हमरे लोग का हरदम ओकरे सथवा रहे पता, हमरे लोग जानी तक कौनो सहूरवा नाई है। लेकिन अब ई है कि कमवा धमवा कह के बाऊ देती बाई दुई कवर। हाँ, बस वही सिखले रही, ओकरे कमवे धाम करे आवत है। हाँ, तो हमें तो तेज है ही, हमें इतना तेज है कि हमरे लोग के कपड़ा उपड़ा साफ करके, प्रेस करके, छत से लाई के, तहियाई के धई देती बढ़िया अलमारी। हाँ, मुँह से कुछ निकरा ना है कि तुरंत हाजिर। ए, का बताए, का ना बताए बहनी, हम तो यह सोचे रहन कि छुट्टा छिरिंगन अकेले रहत, तब जब भेजित पहिल पठौनी, तब हर से गौने के दिन धरित कहित गौने के राही कुल चीज दियो। उ कुल तो पिछड़ गया, अब आगे के देखे के परी। उ तब अब गौन औन के मनसूबा में ना रहो, फिर गौन औन ना क्यों दीबी। तब का जे डिलीवरी निपकाई ते तुरंते ही कही कि अभी डिलीवरी निपकान है। वह तो कहित है, ई करिंगिलिया करिक्की, न जानी कहाँ से दुई दुई केस हुमास दिहिस देखत ही। न जानी कवन दई ओकर इतना मदद करत है। जान पाए तो ना हम मनाए दनाए ली जल चढ़ा चढ़ा। का करी रे बहिनी, अपने दिना धरी एकरे महतरिया से कही, आहे, काव कहती हो तोहरे लोग, आखिर तोहरे लोग पढ़े लिखे हो, कुछ बुद्धि लगाओ। हाँ, धई दो दिन धरे में कोनो बुराई नाई है। नंबर मांग के अपने दिन धरो। जब उनके लोग नाई धरा था तो अपने धरो, और का करबू? ऐसे कह दियो जैसे कहा तू कि हमरे बड़ी चढ़ी पतुआ है, पहली बार जब प्रेग्नेंट होती तो अपने नैहरे जाती। हाँ, और पहले ही नाई बताई बा कि डिलीवरी वहीं निपटी। नाई, पहले का कुल ना कहो, बस खाली है कहो। ना हो यस कह देबा कि अरे समधिन बड़ी बड़कवा पतुआ है का, हमरे जब पाँव भारी हुआ था, माँ बने वाली रहती, प्रेग्नेंट हो जाती तो जाती पहले दाई नैहरे, तब बीच में चली आवत ही। जौने से बुढ़ियो ना डेराए। और वैसे एक चीज अम्मा जान लो, राखे लायक तो दोनों जनी नाई, तहार दोनों पतुआ। बड़को का तो चलो रंग रूप नाई है, काम धाम कर लेती। और जे रंग रूपवा लेके आई, देखत ही 12 बजे रतिया में खाना दिए, जब सब झूल झूल गिरे लागो, 7 बजे शाम का शुरू किए बनावे का। सही बात है, सोचे वाली बात है, रोटी सब्जी में इतना टाइम लगाई दी। अरे चलो, वैसे हमरे लोग का का मतलब, करत ही ना कि तो एक दुई रोज अगोर ली हम। का पता कि महतारी उतारी फोन आइन जाए, अपने दिन धइने उनके लोग। तब अगोर लो दुई रोज और का। हाँ, दुई रोज अगोर लो, ओकर बाद ना आवे तो अपने करो। मने देखे थी, अगर ना पठाई दिए तो बड़ा खर्चा में पड़ब। अरे खर्चा कहा थी कि मने खवाओ पियाओ में 8-9 हजार खर्चा हो जाई खाली, और डिलीवरी का तो बतिये छोड़ दो, कितना लागी का होई। और मने ओका बौरही ना जानो, बौरही उरही थोड़ा बान पढ़ाई भर पे जौन टपर टपर डॉक्टर से का का नहीं पूछ लिए, तरी जौन बड़े बड़े पढ़ा लिखा नहीं पूछ पाई है, जल्दी शर्माई है। अभी तो मने जानो इतने दिमाग लगाई कि कौनो दवाई लिख दो कि खाना खाई, तो खैर चलो खाना खाती तो कमा तो करत ही। अच्छा ठीक है, तोहरे लोग बातचीत करो, तब तक हम जाइत है खेते को टहर के आइत है। हे सुनो, अच्छा जब एकर माई मान लिया दिना उना धई दी है, तो एकर बर विदाई यहाँ से कैसन करा जाई? धूमधाम से कि ऐसे छुच्छे पतरे पठाई दी? अरे मने पगलान ही जाबू अपन खर्चा में खर्चा करे तू। अभी कानी का होए जाए, इरादा नाई है राखे को का हमरे लोग का। जब लस्तका लगाओ, इरादा राखे के रहे था पतुहन के कि हाँ राखब हमार पतुआ हुआ, तब लय दे के भेज जात है। मने मढ़ी करबू तू। चलो साड़ी, कपड़ा, लत्ता, फल, फ्रूट, मिष्ठान भेजबू। जैसा आने यहीं है, पठाई दियो चुपचाप। कह दियो अभी कुछ चलते नहीं है, अगर पाँव भारी हो जाए तो कुछ नहीं रोहत। अब वस पहले में दिन धरे होती, छुट्टा छिरिंगन अकेल चौकेल रहती तो अपन टहरे घूमे जाती तो कुल चीज दीत बहना बरसार। हाँ हो, सही कहो। कह देब दादा तोहरे लोग दिने नाई धरत रहो, और जब ओकर पाँव भारी होई गए, प्रेग्नेंट होई गए, तब जा तोहरे लोग दिन धरत हो, तो हमरे तो नाई कुछ रोहत, जब प्रेग्नेंट रहे पतुआ जाए। से पहले धरतियो तो बढ़िया हम जतन से पतुआ भेजे होइत विधि विधान से, धूमधाम से। हाँ, ऐसा कह दियो। हाँ, तुहूँ दिमाग नहीं लगा पावत हो। चलिए और खर्चा करे 10,000। सही है कहा था जौन कहा था नहीं बहिनी। हाँ तब का, अब चलो और खर्चा कर दियो, उतना निकाली ना पाओ। का पता हमरे लोग होशियारी लगाए तो हमरो लोग से ज्यादा खिलाड़ी बनना निकले तो कुछ ना दिया। चुप रहो, चुप रहो, छोटकी पतोहिया आवत बा, चुप। ये कोनो मेरे का बात कही जाने ना, वो देखो आवत ही। हे हाँ, आवत तो ही। आप लोग कान कोने बात कही में इतना खोवल हो, हुआ चाय बना है, टाइम हो गया, आज ना केहू का अमल लागत है, देखी था सबके अमल लागे लागत है, पिए कती आज केहू का अमलिए नहीं लागत है। कम से कम चाहिए टाइमिया जान के तो आओ, चलो बनाए ही जेठान चाय। अरे पतोहिया, तुसे का छिपावे, अपने ही घर का पतुआ हो छोट। अरे जानत ही हमरे घर कुल खानदान मा रुहा है कि जब जेठ बड़ी पतुआ है, जेठ बड़ी पतुआ है नाई, चाहे जौन पतोह, चाहे बड़ी रहे, चाहे माझिल रहे, चाहे साझिल रहे, चाहे सबसे छोटी रहे, सब के अगर पहिलौठी बच्चा रुका है, पहिला पहिल बच्चा, तो उन्हें नैहरे जाए के परत है। हाँ तो यह कही था कि अब बड़को का महतारी दुर्वत देख ली था, फोन करत ही कि ना करत ही, ना करत तो दादा हम दिन उन धई दी ना, हमार कुछ अनभल होइ जाए, जाए अपन टहर घूम के चली आवे। अब भाई जैसे हमरे घर में रिकेत निकरिया है वैसे तो करबे। देखो कैसे अम्मा उल्लू बनावत ही, जान परत हम एको बतिया ना सुने ना। ये तो कहो सुन लिहे रहन, जानी थे कितने पानी में इनके लोग हैं। अब हम ही इस बात बनावत ही, बनाए रहे, बनाए रहे, हमसे तो ना होशियारिया चली, बड़को चाहे चल जाए। अच्छा, तो यानी कि जेठानी जी का भेज दिया जाई, तब का करिए, जब यह घर का यह रीति है तो करही पड़ी। अब जौन रसम होत चला है वैसे तो होई, रसम ना फसम, ये कुल कुछ नहीं माने के चाही। नया नया रिकित निकारे के चाही, पुरान रिकित लेके ना चले के चाही। पहले के जमाना में किए बर्थडे मनावत रहा, केक काटत रहा, अब के जमाना में देखो घर घर कटत है केक। पहले जमाना में मनई पुरान मनई कुल जानत रहे का हुआ, तो पुरन के जमाना के लेके कुल ढोवे। कुल चीज में आदमी कुल चीज बदलत जात है, तो इहो कुल आप लोग का बदल देक चाही, पुरान ढर्र चलत हो कुल लेके। अरे वह कुल कैसे लेके, ई लड़का बच्चा वाला बात है, ई मने ई फैशन वाला बात हो का? फैशन वैशन के चीज निकरा करत है, बदला करत है, पुरान हुआ था, नया हुआ था। ई लड़का बच्चा के बारे में जौन रसम घर में हुआ चला है, जौन रिकित निकरा हुआ तो रही। का करे अभिने से हम फालतू बकवास करी, हम मैं नहीं रही न जानी, चल दे मर्द के लेके बम्बई, ना रही बांस, ना बजी बांसुरी। हमरे साथे कौनो फैशन और कौनो रिकित ना निकार पाई है। अभी हाँ में हाँ मिलाई दी थे, ओकरे बाद निकल गई था। ठीक है, ठीक है सासू माँ, अब आप बड़ी हो, जैसन कहू तैसन होई घर में। अब चला जा, आप लोग चाय पिया जाए, नहीं बाहर फिर खाना पानी के टाइम हो जाई। चलो हो गुड़िया, चलो हो सुमन। हाँ चलो पी लिया जाए, नहीं ठंडा है। चलो सुमन। हाँ चलो, आवा जा सब जनी जल्दी, छान के इंतजार करत ही। इन्हें बहुत बेकार लाग गए। क्यों अम्मा, सोचे थे कहूँ हमरो सथवा ना ऐसे करन। अरे हम कुल बूझी थे, कुल बूझी थे। अरे पहले इनसे बड़को से निपटे दो, तब फिर इनका पारी आए। पहले का करे कुछ कहा है, हाँ में हाँ मिलाए रहो, ऐसे काम लिया करो, का करे का। हाँ।